अरे, होई के बाद अरे, अब देखा, एतनी ससुर रोज जइहीं बंडी लइके आवत रही, आज हमें का अरे, पैसा लागा है, एमे पैसा लागा है। पैसा लागा है तो एक बात बतावा, तू ससुर जब मंडी जात हमेशा गठियाए अउबे, उहइ निमोना, उहइ निमोना। ठंडी के मजा सरसों के साग और बथुआ खाए में है। जान ला ठंडी में मजे मजा है। निमोना मिल जाए, पूरा ठंडी में मजे मजा है। खा आराम से, ठंडी में तो दिक्कत ही ना रहा, चाहे जिस सब्जी खा। आज निमोना खाए के मन कहत है, जाए उनका पठाई का बाजार से लेके आवे मटर, बनाई निमोना, पूरी ठंडी निमोना ही खाई। एमे बथुआ सथुआ होइ गया है। एक तो जब से ठंडी आया है, एकदम जान ला आलू ओलू अब की चौचक पड़े हमार। हे या देखा, तू ही पेट चपरी। अरे मोरी माई रे। हे, सुनत हा हो? का कहत यह हो? हम बताई, हमार बतिया सुना। अच्छा, तोका देखे के बाद एक चीज याद आवत है, गनवा कैसे है? सबसे नीक बाटे सैया किसानी। और? आवा रानी दोनों गोड़ा खेतवा तो जानी। अरे, वो बात ना है ना, हमार बतिया सुना। बतावा। कहत ही ना, हमार निमोना खाए के मन कहत बा। कुछ हाय वाय तो ना। बक! मजाक ना, सही से बतावत ही। ठंडी आइ गया है ना, ठंडी में ऐसे हरी सब्जी और निमोना उमोना खाए के मन कहत है। एक काम करा ना, बथुआ जाए खोट ले। बथुआ खोटी ले। अरे भाई, बाबू भड़क जइहें, कहिहें उहइ निमोना, उहइ निमोना, दोनों टाइम। अब ले। अबे कालिन तो बना रहा ना। अब हमार मन कहत है, का करी? निमोना खाए के? और का? ठंडी का तू तो जाए 4 किलो मटर लइ आई, और जौन हो निकोल निकोल बनवत हन, तौना पे भूजत हन, का बोलत हन ओका? का बोलत हन? अरे मटरिया जौन बनावत हन मसलवा डार के। का बनावत हन? अरे जौन मटरिया खड़ा है, ओका फ्राई करत हन, का ओका? अच्छा, घुघुरी? घुघुरी, घुघुरी, उहइ, उहइ, उहइ। हाँ, तो जब मटरिया लगबा तबे त बने कि बिना? चला, यही रात के बचा है, हम आवत है गोड़ के। हाँ, लइके आया जल्दी से। लेकिन बाबू के तू संभारू। ठीक है, बाबू के हम संभाल लेब। हे, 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 चल, चल, आज बगिया में ना हरियर डार काट ले होए। आय? हाँ, करी बताओ, ये डिब्बो कैसे चलता है? कुल्ला लग जात है हमरे। चल, सामने चल, जल्दी आओ, जल्दी आओ। हे, आओ, जल्दी आओ। अरे, आवत ही। हे भैया। का भरे? हमरे बहुत डेर लागत बा। केथक, केथक डरात है ताई? अरे, इतना कोहरा परा है। डरा जिन, हम बाटी। हल्ला उस दिन मचाए। हाँ। नहीं तो देकर बगिया आए सारे बहुत मारे, लाते लाते। चलो, चलो, आओ, चलो। आओ। हे भैया। अब का भा? हमरे लग गई। तो लग गई? हाँ। जा, जा, फिर कइ ले, तब हम काटत ही, हाँ? हाँ, हाँ, हाँ। आवत ही, हाँ। हाँ, हाँ, जा, जा, तब काटत ही। भैया, ए भैया, अरे मोरे भाई, अरे मोरे भाई, भैया, अरे भैया कहाँ गए? अरे, अरे, ए भैया, भैया, अरे मोरे भाई, अरे करण भैया, अर्जुन को कहाँ छोड़ गया? अरे मोरे भाई, कहाँ जाइए हम? अरे, अरे बाबू, भैया, ए भैया, अरे मोरे भाई, भैया, ए भैया, भैया, अरे भैया, हमको मोर दाइया बगिया छोड़ के कहाँ चला गए? भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, हमारे करण भैया कहाँ गए? अर्जुन के छोड़ देनी आ गए। अरे, अरे भैया, अरे भैया। अरे माई हो, ई माँ मोर दाई भाग ना होई। हमरे करण भैया, अरे हमरे करण भैया कहाँ गए? ए भैया करण, ए बड़का भैया, अरे हमको कहाँ गए छोड़ दा, कहाँ छोड़ दा? भैया, ए भैया, अरे मायो, कौन हम जाए, हमको कुछ समझ ना आवत बा। करण भैया, अरे भैया, अरे भैया। विधायका, ए विधायका, सार मौका पास भाग लेस का? ए विधायका, विधायका, चली भैया, नाहीं तो ई मुर्दहिया बगिया में बहुत डर लागत सरवा। बहकाए के भाग सार, गा होए सार मिले में जानता ही। का सार एक मौका पाएस ना निकल लेस। विधायका, ए विधायका, चलक भागा भैया हियाँ से। चली देखी, नंबर एक पियरा हमार भा बाटइ। हमरे जोड़ पियरा के कौनो पड़ोसी के न पइहें, इतना तगड़ा पियरा बा, कसम भगवान। देखा, ये नंबर एक पियरा है। पूरा खेतिया आपके कम से कम 10-12 बोरी पियर निकरबई करे कम से कम। देखत आया, या इनकर पियरा एकदम बेकार है, हमरे जोड़ पियरा ही ना आई है। माना ही परे, हे या 4 दिन बाद काटइ ला होइ जाए। हाँ, लेकिन देखा सारे, मारे दहलियाए दे यहाँ। लील का थोड़िया, अब मैं गुटरू गू करे वाले सारे दहलियाए यहाँ। इन्हें सारे से बचा रहा, जिन जाला होइन जाए, 6 के बजाय 10 बोरी होइ जाए। लेकिन जब बचा रहे तब, कानी कौन, कौन हक देन सारे नहीं है। अरे? कौन, अरे? ए, हे, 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 रुक, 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 कहाँ पियरवा में? भैया, हम अपने भैया के हेरत है। भैया का? हाँ। तो भैया के हेरत है, खिया। ओहो, समझ गए। तब भाई सोची पियरवा हमार काहे टूटत बाटे। भैया से केकरे बिटिया से मिले, केकरे बिटिया से मिले आ रे रे? हम केहू मिले वाले नहीं आ रे। कहाँ से आवत है तैं? हमारे पट्टी से। पट्टी से? अरे, तो पट्टी से तो हियाँ आई है, ईसनपुर मिले। कहाँ आई है? ईसनपुर ये सारे हियाँ आई है। केकर बिटिया से मिले यार, बताओ जल्दी। हमारे बताओ। भैया, अरे नगुआ, गुआ। कौन भैया? हमारे करण भैया। करण भैया का करे हियाँ आ रहे? लकड़ी काटे आ रहे। सारे लकड़ी काटे, पियरवा के टूट गए। हम ना, उन्हीं जाने हमारे भैया कहाँ गए। भाग सार, भाग, भाग सार, नहीं। हियाँ, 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 पहले हियाँ, हियाँ। का बा? हियाँ पहले, हियाँ, हियाँ। ई बताओ, ई तोर बड़वा इतना बड़ा बड़ा बा, ते पक्का छिनरई करई आए रहे। नहीं। हाँ। भगवान कसम, लकड़ी काटे यार, हमरे भैया हुआ रहे हैं। लकड़ी काटे सारे, ते हियाँ पट्टी से हियाँ ईसनपुर में आई है। भैया मेहराइ गए रहे, कसम। मेहराइ गए रहे? हाँ। एक काम कर, ते इसे जा रोड़ी पकड़, भाग सारे, को टमटम मिले, हुआँ भाग पट्टी, भाग सारे। सारे ना के बहकावा था ससुर। चली देखी कहाँ जात सार, पीछे पीछे देख केकरे लड़की से मिले जात बा, पता चल जाए। कहत है भैया, बियाह कइ ल्या, तू छोटवार भाई है, बियाह हमरे मरे के बाद के तोका होए ना। यार। हाँ, सही कहत है कि नहीं? चला करावा। करबे ना? ठीक कहत हाँ। और का भैया? लगाओ, कराओ बियाह तू। हाँ, तो देखी लड़की उड़की। ए, ई ननकवा हमार हंसबई करत है यार। आय, सही कहत है कि नहीं? सही बात है। आय, ठेकेदार के अम्मा सही बताऊ, बियाह के हमरे मरे के बाद होई। क्यों ना होई? तब? पार्टी बटोरे है बाबू तू तो। अरे सब जात रहन खेते में, तोहरे काका कहते बियाह कइ ले बुढ़ाई जा। यार बाबू, ले ना मरे के बाद तू तो खुद बिल्कुल ना हो गया। होए ना तो का। मिल के चाय, हाँ। पिए लागे। चाय साथ पिए लागे। मंडी का रहे का? जय राम। का रहे सुबेरो चौराहा पे। हाँ। तो हम कहे लीन चली। बीड़िया लाया हमार। अरे यार काका। अब ये यार देख ले, तीन दाव इनका हम संदेश भेजवाए। हाँ, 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 लइ जाइए। हाँ। लइ जाइए। करे, हेमत पियत का बीड़ी, बीड़ी या देखा, खोली खाली लइके आए, हमका देता, पिए होए जरूर। हाँ। असल बात हमरे पैसे कम रहा ना, हाँ। तो हमके आधे बंडल दे दे, लइ जा बाबू के दे देब अपने। बाप रे बाप। का बीड़ी किस्त पे मिलत का भैया? हाँ, हाँ, हाँ। आ? लोन कराए का एक? इनका इहाँ कहाँ परेशान करे आप बुढ़ाई। अरे हम ई कहत है, देखा, हमरे मरे के बाद तू पूछबे ना इनका, यही विद्या कहत है भाई, जब बियाह कइ ले। बहुत सही बात है। हाँ? ना बुढ़ाई दे हगा के बहाए। तो सही है नहीं? और का? हाँ? के होइही ना? परोसा जाए तब आया। जाने होइही ना बेटवा पतोह हमार। हाँ। तो बियाह करावा बस। ठीक है। अब बियाह नहीं, बियाह मकदोल्ला के बाबू से बात करी तोरे बियाह विद्या। ठीक है? हाँ, बियाह करावा तू बस। बिल्कुल। बियाह करावा तू बस। अच्छा, चला भैया। हाँ, चलत जा हो। चलत जा, हमहू चली तनी खाना पीना खाई, आए। अरे दुल्हनी, का बनाए रहा? निमोना बनाए। अरे बाप रे बाप, एक बात बतावा, तू ठंडी का हुआ ये दही निमोना, दही निमोना, दही गोभी, दही बंधा, रोज रोज वही गोभी, वही निमोना, वही बंधा, एका खात खात हमार उबियाई नहीं लागत का? आय? ठंडी में और केथा सब्जी अच्छा लागत, बतावा ही। अरे सब्जी तनी दाल बनाई द्या, भाटा चोखा बनाई द्या, कौनो जरूरी है निमोना? है निमोना, सुबेरे निमोना, संझा निमोना, आय, दोपहरे निमोना। निमोना। तो का करी? मन के खाबे नहीं करी का? बतावा, उबियाई लागत रोज रोज खाई के। अरे दाल कभो बनाओ। एक बोरिया दाल लेके आई है हम, लेकिन कभो दाल बना ना है हमारे खिया। वही निमोना, वही निमोना। दाल हमका अच्छी ना लगती। बतावा, का गोभी खेते में हो गया है, दो चली जाएंगी, काट लेंगी, फिर वही निमोना, वही गोभी। अब ये यार, आय? इनके खातिर दाल हम बनाई देबे। बतावा। ठीक है बाबू, कल से दलिये बनाई दे, चला निमोना। कल से ना, हमका संझे दाल चाही। अबहिन बनाई दे। अबहिन का बनाई देबू? पर भूख लागा, 2 घंटा चली के बाद निमोना हमरे घर में न बनाई चाही, बताई देते हैं। का बा बाबू? अरे ये निमोना, का वो अरे हो ये बात। अरे, अब देखा, ए तनी ससुर रोज जइए बंडी लइके आवत रही, आज हमें का अरे पैसा लागा है, में पैसा लागा है। पैसा लागा है तो एक बात बतावा, तू ससुर च मंडी जात हमेशा गठियाए रहबे, वही निमोना, वही निमोना। अरे बाबू, पैसा लागा है, पैसा लागा है, तो हम कहत है, दलिया में पैसा ना लगाए का। एक का जौन भूजत हैं, भर्रत हैं, का बोलत हैं, जौन गोल गोल मटरिये निकोल के तौना घुघुरी। एक घुघुरी बना दू। हाँ, घुघुरी बनावा हमरे बिना। हाँ। अब निमोना ना बने। निमोना ना बने, चाहे दाल बने, भरता चोखा बनाई लिया। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। और कुछ बनाई लिया। बतावा, ए ससुर, वही निमोना, वही निमोना, वही निमोना, वही निमोना, वही आलू, वही गोभी, हमेशा यही कचर कचर रोज ससुर खात खात, और कतौ हमार पेट छरैले तो वही निमोना निकले, वही गोभी निकले, वही निमोना, वही गोभी। तू ससुर हमरे पछवा का टहरता, जा वही निमोना खा। जाते। वही निमोना खा। लाओ, हम लाओ। जब तक दाल न बने तब तक हम खाब ना निमोना। अरे, जिनका हाँ। खा लो, ओकर नहीं, नहीं, हम संझे खाब, बिना दाली खाब ना। उहे निमोना, अरे उहे निमोना बने बना ससुर खियावत हा तू, बतावत हा। बाबू के देख ली ना निमोना का खाए लेन 2 दिन।